अरे बाबा, यह ट्रेंडिंग में चलता है। हमहू के एक मोबाइल खरीद देता तो हमहू बनाए बनाए डालित तो हमहू वायरल हो जाई। वायरल नहीं ससुर, सब हो जाई। तू लकड़बग्घा खान तो चेहरा देखात है, ऐसी कौनो वायरल वायरल कुछ ना होबे। अरे, ये सब छोड़ा। हाँ। उ जात है मेला बाबा, पैसा दे दे हो तो मेलवा में चाट खाबे। अरे नाती, अगले दइया घर है, वो नहीं उनके गजाधर खिया लइके आए रहन एक ही गाय, आपन बरधोहरा। धनान रही तो 200 रुपये दे रहन गजाधर नहीं, वह यही मुख धरे यही नाती। अरे ई का करता है रे? अरे माई को, अरे माई। भगवान, हमरे घरे के आदमी सब बहेला हैं। जो नाई यहाँ काल के बिटिनी बतावले, हमार पड़िया बेचारी भूखी है। पाड़ी, हाँ पाड़ी, जानत ही तू बहुत भुखाई गया है। बतावले, आज दशहरा के मेला या पाड़ी, तुहू कुछ खाए खोद बताऊ। हाँ, खाबू ना? हाँ, जात ही घास छोल के लाइके दे दी, जाए के है मेला पाड़ी, तोका जलेबी लेके आऊ, टेंशन जिन ला। हाँ, ही रहा भाई, परेशान ना करा हमका। ए भगवान, रुका, छोल के खवाऊ पाड़ी, तू टेंशन जिन ल्या। हे भगवान, ये बुढ़ापा में यह दिन देखे के पड़ता है। बतावा, बूढ़ी हमरे जब से चली गई, तब से बतावा ले हमका घास छोले के पड़त। और मेला ससुरी, मेला वही जाबे, जन पतोहिए नहीं है, चार हाथ के जीभ लइके, "बाबा, हमका एक दुनिया चाट लेते आया, बाबा, हमका लेते आया।" बतावा ले, काम कहूँ के नहीं करे, ले पाड़ी खा, खा ले बच्ची, दाता गाड़े मेहररुए। बाबा, बाबा, ए बाबा। का बा रे? कहत ही बाबा, आज मनोहरपुर के मेला आटे, कुछ पैसे वैसे रखे हो दे दे, सब चला जाता, हमहीं अकेल बचा ही बस। अरे भैया, का कौनो हम बुढ़ाई गई तो सर्विस हमार चलती है? देखा तहा हम आपन इहे भैंस खवावत हिन कैसो वही, और तू सब जने मारे यहाँ हमार दिमाग चाट के बहा देता। बता ले रमुआ की मर्जी, तोहरे बाप सर्विस करा थी तो अपने बाप से मांगा करा ना। तू सब जने हमहिन बुढ़ापा का खाली निकियावे चला आवत है बस। जाए के अपने माई से मांगा, तोरे माई नहीं दी पैसा। तोरी, तोरे लगे आई पैसा मांगे तो नहीं देता, तू बतावत आ जा उनसे ले ले। अब उनसे मांगत है तो कहा जा उनसे ले ले, बतावत आ तू। तोहका ससुर मासी जो कुबरियो साले तोहरे हम ना जान के बाबुन जाया ससुर नहीं से। चलिन गई बुजरव, नहीं तो भाई नाती ओती हम कुछ न देखी। यह कुबरिया को बेटो धई के चाप दी इनके बही हम। बतावा ले, हमका काल काल के चुदैली, हमका कहत हिया कि बुढ़ंचो, हैं? इनके बाप हमरे आगे पैदा भयने और एन हमका यहाँ सिखावे। अब जात ही घरे इनका, हम बताई थे ससुर के नाती के इनका पैसा दे देब, इनके बाप हमका कमाई पैसा दे यार, रमुआ के मर्जी। बतावा ले, परेशान कई बहाए देता है हमका इन्हन, हैं? रमुआ के मर्जी, ए गौना में जैसे पूरा सांप सूंघा है यार, दशहरा के मेला या, जाए के सबका छोला जलेबी चाट खाए के चाही। और सब हियाँ फोकटे कहू देखात नहीं है कि नतीवा हमरे घर आवे। ला भैया, बड़ा घाम है, 4 बजे मेला जाए क्या है, आज जलेबी बिना खाए रहाइस ना, नतियो हमार गुस्साई गया होए, का मनवो परे। हे भगवान, परेशान होइ गए घास करत करत रमुआ के मर्जी। हे भगवान, अरे कहू आए भैया, तनिक पानी पियाए द्या नाती। अरे भैया, जीव चला जात है भगवान, का बताई। ले बाबू पानी। अब चोर सारे, तू तो हमका गिरा के हियाँ ससुर की काला काला लगाए के आई जा तू, हाँ? और उल्टा टेंगे टेंगे नपोरी करता, दुनिया भर एक बकचोदी करता, साले मेला न लिया जा तो कहीं 1 रुपया न दे, सारे उठा सारे हमका जल्दी। अरे उठा रे जोर लगाई के। बढ़िया कहाँ गए रे हमारे? अरे यार, मारे तू कहाँ से, कौने जमाना के तू सज गया है यार, कुर्सियों तोड़वाए डाया। हे भगवान। तब भैया, ई तू कौन चेहरा बना लेहे है यार? ई करिया कलूटा बतावले, यही के देख के तो हम टूट के कुर्सी एक के लायक भरे या। बतावल या, तू जौन जमाना के चेहरा बनाए या। अरे बाबा, इंस्टाग्राम पे ट्रेंडिंग में चलता है। इंस्टाग्राम ससुरी के तेल लगावे, तू ससुर नइखे जोड़ी बना। बैठा, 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 तोका समझाई हम पहले। और ई सब गलत काम है बब्बू। देखत हा, एक ही जने गा रहे नतियौ, उनका अबे हम जान लही कुबरिन से मारित आज पाई जाइत ना, तो उनका जौन मारित मारना, वो हम घास छोलत रहत, हमका कहत है, "बुढ़ंचऊ, तू हमका पैसा नहीं देते, हाँ? और तू इतना तोहका हम मयाई थे, बतावले तू काला कलूटा चेहरा अपन बना लिया, इतना गोर गोर रहा तू, ये सब फोकट के चीज जिन लगावा करा, ठीक है भैया?" ठीक। अरे बाबा, यह ट्रेंडिंग में चलता है। हमहू के एक मोबाइल खरीद देता तो हमहू बनाए बनाए डाली तो हमहू वायरल हो जाई। वायरल नहीं ससुर, सब हो जाबू। तू लकड़बग्घा खान तो चेहरा दिखाता है, ऐसी कौनो वायरल वायरल कुछ ना होबे। अरे, ये सब छोड़ा। हाँ। जात ही मेला बाबा, पैसा दे दे हो तो मेलवा में चाट खाबे। अरे नाती, अगले दहिया घर है, वो नहीं उनके गजाधर खिया लइके आए रहन एक ही गाय, तो अपन बरधवारा धनान रही तो 200 रुपये दे रहन गजाधर नहीं, वह यही मुर्धरे यही नाती। अरे ई का करता है रे? अरे माई को, अरे माई। हवा ले सारवा हमका उल्टाई के चला गवा। एक जने हुआ परेशान करे, इनका तो हम जानत रहे बहुत नीक है, इन तो पूरा कुकरी के मूत निकरी गए रमुआ के मर्जी। बतावा ले, उनके बारे में हम कितना सोचे, खोदिन पहाड़ निकली चुहिया उहै निहा दिया है यार। बता ले, यही बिना पुरनिया कहत रहन पहिले के कि लड़िका होत ही पूरा एकदम बंदरे के जात। हाँ, इनसे दुश्मनी लेक मतलब बा, जीव के आफत ही आटे। हाँ, बतावा ले, हमारे अंगौछो लइके भाग गए ने, सब जने तो मारे आए, हमारे जियब मोहाल कइ दे है एकदम। पैसो लइके जौन गाय छेंगड़वाए रहे तो पाए रहे, अब पैसो लूट लइके रहुआ के मर्जी, का बताई। ए भगवान, सबका बांट दी पैसा, जाए सब छोला जलेबी आपन आपन खाए। गदेलो, आवत जा भैया, अरे ले आ पैसा ले ले जा, जा, जा। काल निकरवाए के लाए बैंकी से। ले, 200 तू ले ले, जौन मन कहे खाए लू आपन। बाबू, हो गए। अरे यार, हाँ, ले तू 500 ले ले तू। बाबू, ठीक है। 500 दे, हाँ, बाबू, हम आऊ का? अरे यार, चार हाथ के जीव ले 500 का खरीदबे तू? अरे बाबू, उनका दे दे, हाँ। दे ना, तोन बड़ा है ना यार। ले, अच्छा, ले ले तू 500, जा। आऊ का बाबू, 500? नहीं, 200-200 के ले ले, चार ठिया है। 200 दे दे। ले। ठीक है, जाई? हाँ, और सब जने ध्यान देहा, ठीक है एक बाबू। दूसरे के साथे रहा, अकेल कतौ जाया जिन, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, और झूला उला झूल ले जा, लास्ट में हमका चूरा लेते आया एक आध जने, एक आध पावा। हाँ, भिगोए के उहै हम खाए लेबै। और याद रखे रहा, अपने महतारी बाप के एको रुपया देहा जिन सब जने, नहीं तो देखत हा कुबरी, गाड़ी में छोड़ देब सब जने के, बताए देत ही। ठीक है। ठीक है? हमका नहीं देते न सब जने पैसा, ई तो हम आपन पेंसिल के पैसा या बैंक से काल निकरवाए के लेके आए हैं। ठीक है? जा, तैयार होइके चला जात जाया, जा। चल। चला, चली। हाँ, आराम से जाया भैया, अरे, ठीक है? हाँ। हे भगवान हो। चला गदेले, चला, आप तो चली। जने अब हम तो। और का? तू जतोला लेबे? मेला, आय हाय। तू जतोला लेबे का? अरे, अरे, अरे। गिरा तू यहाँ इतना पैसा खुशी पाएगी। चल। ये तो का लेबे रे? जतोला। जतोला लेबे।